हे दखिना, जल्दी चलो जल्दी, खेतवा मा आइ गा है डलफवा, धनवा लादे के बा, लाद उठी तो सही रही, आई घर अपन बान बान पीट लिया जाई, और नहीं मूड़े ढोक परी तब पता लागी। चलो जल्दी से। चला जीजी चला, हम आइत बा। अरे भैंसिन का तनी हटाई दी, हटा के बांध दी ओत्ते। ठीक बाटे, हम चलित बाटे, लेकिन भैंसिया के बांध के ललका के बुला के लेके आओ, और कलुआ कह दियो चला आई। आ झिनकू बप्पा, कल्लू बप्पा खेतवा में बाटे, लदावत हैं। राम जाने भैया, भगवान कसम कहित है कि ये मोटका भैंसियो बिना हमरे किए काम नाई कर सकती। तनका देखत यहाँ ई भैंस बांधित है, तौने चलो खेतवा में, चलो खेतवा में, नाई कि चली अब्बे पिछवा अइबे करिहैं। बिना साथे लइहे घुसुक नाई सकती, काहे कैसे घुसुक गई। चलो भैया, कम से कम चली तो गई। देखा कलुआ, तनका संभाल के बैठा रहे, नहीं कहूँ हम लिया जा, पकड़ ले बोझवा, पकड़ ले। देखा बड़की अम्मा, अबहीं तक अम्मा, ललका काकी देखाई नहीं पड़ी। इनके सबका जीव डरात है काम करे से। जब होई जा हमरे दुई जन का भेज दिहे जा खेते। का करी कलुआ, गुस्सा तो हमरा बड़ा लागत है, लेकिन करी तो का करी? इन्हन दोनों होई गई अपने मन का, कब के कहि के आए ना कि खेते आओ, हमसे कहीं चला जीजी, हम बुला के लेके आई थे, और देखाई ना पड़ी दोनों जनी। हाँ, डला पया पूरा धान लदी हो गए, सवारी कइउ लिहिस, चला आया तनी दूर, लेकिन अबहीं तक खेते ना देखाई परी हुई है। अब यही जियरा कहत है कि एको काम ना करी वरी, तब ठीक रहे। अरे का हुआ बड़की भौजी, काहे गुस्सान है वो? हाँ? का कही सुखे भैया, हमार तो जी कचाई गा है। हमरे घर का दुई मेहरारू हैं, बड़ी निकम्मी निकल गई हैं। हाँ, कौनो काम होई त ये सब अगुवाई नहीं सकती। अगुवाई के अइबो करो, पिछवा नहीं अउती कि चलो पिछवा तक करवाई ली। राम जने जियरा तो एकदम कचाई गा है। अब हम कौनो काम करे आगे न आई, तब देखो इनके लोग के नाक से धुआं आवे लागे। दोनों जनी कुछ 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 करे रही हैं कि काहे नहीं बड़की जीजी आई, बड़की जीजी आई, जानो? आ ये दुई जनी आई नहीं, खेते में देखा उतना धान लदी गए, लदी के कलुआ आई गए, कलुआ उन्हीं लोग के साथे कहि के आए, कलुआ का आदमी कहाँ से खेते पहुँच गए, लेकिन ये दुई जनी नहीं पहुँची। देखो बेचारा तो कम से कम इतना मदद की कि लदवाई सा लदा है, लेके चलत बा, आ ये दुई जनी देखाए नहीं पड़ी अबहीं तक। अरे का करबू भौजी, अब कई डारो करबू त का करबू, दोनों भौजी काम करे नाई चाहती, सुकुवारी है, तू ही तनका खेती बाड़ी संभालत हो ना, तार खेत बाड़ी तो हम तो कहित है कि वहीं धंस जाए, आगे ना बढ़े। ई तो हमरे गुस्सा लागत बा, हम कचाई गए हैं। अरे हमरे बूढ़ा होई ना, उन्हों नहीं बोलते, कह दी थी चल के, बूढ़ा हो, कह दो तीनों जनी बांट ले, हमरे बस का ना है अकेले खेत बारी संभाले। चली घर में जरी मरी, ओकर बाद खेतवा में आई। अब ये घर का सारा काम करवाए के साथे साथे तब आए हैं। और लेकिन ये सब दिन दिखाई ना पड़ी, पसरी हुई है, हाँ, तान तान पसरी हुई है। चली सब बताई बूढ़ा का। अरे भौजी, अब ठंडाई जाओ, का करबू? गुस्सा करे कौनो फायदा ना है, खाली तू ही हानि पहुँची गुस्सा करे, जानी? चुपाई मार जाओ कि घरे घरे बाजू, या चुप रहो, ना बोलो, ठंडाई जाओ। या देखो, हमहू तो अकेले मरित बाटे, या पीट पीट लाई के कुल गांजित बखरही, हमरा घर के केउ सुने वाले नाई है। का करी, हमहू मजबूर है, या का गई का है? अरे, ई बात नाई है सुखे भैया, लेकिन जानत हो, करे के नाई मोटका और खाए के नाई ललका दखिनहा बूढ़ा, बूढ़ा सब नाई बोली है कि अब खाए के टाइम आएंगे तो मलकिन बन गई है। हाँ, अक्को पसेरी धान अगर उठाए के कौनो चीज खाए पी लेन, नहीं कहूँ बेच दिहन, तो बवाल हो गई, बवाल कि मोटका इतना किही है, इतना बेची है, इतना पैसा धई लिही। अब करे के दाई के जनी देखाई नाई पड़ी है, इस तक ही तना जरा कहा थे, तो बराबर बराबर करो, जब मलकिन बने के रहे। हाँ? आओ भौजी, 10 मिनट बैठो, थकी जाओ अबू करत करत। आई चलाई दियो, डलफवा जात जात टाइम लागी, तभी तू घर पहुंच जाओ। अरे गुस्सा खत्म होई भौजी, भैया, गुस्सा। जब तक घरा जात फूट ना ये बन के लोग के ऊपर ना, तब तक हमार गुस्सा खत्म ना होई, तब तक हमार दिमाग सही ना होई। ए कलुआ, चलते हाली हाली, हम चलित बा इसी शॉर्टकट रास्ता। जाइत बा घरे, पहले भड़क ले, तब हमार जीव एकदम शांत होई। भैया, आज मोटका भौजी बहुत गुस्सा में आई, केहू से ढंग से बात नाई करत ही। जात ही देखो घरे का होत है, आज तो बवाले छिड़ी। करे झिनकू माई, तुसे कहन कि हमरे खातिर पानी भेज दियो खेते मा, प्यास के मारा जीव जात बाटे, और तुहे हम कब का कहने कि चली जाओ घरे पानी भेज दियो। आय, तोरे सुनात नाई? अब तुहू आए हो, तुहू हमरे गुस्सा में शामिल होई गयो। ले लो, तुहू चार बात सुन लियो। एक बात बताई, तोरे ससुरे हमहू खेतवा में रहन, कहूँ हम बैठी नाई रहन। हम यहाँ पीछे पीछे डलत के चलित बाटे, और तुरंत घरा पहुँच जा, डुगुर डुगुर डलफवा चलत बा, तो हमहू तो डुगुर डुगुर चलन कि तुरंत हम तेजे तेजे चल लेबे। अब जाइत बा घरे, दूसरा बाहे अपन आए रहन, आ तू आए हमरे ऊपर बढ़ के, घरा नाई जाए पाते, दोनों जनी बैठी हैं, अइया बने के, उनके सबसे नाई पानी मांग सकते, हम ही मिली हैं। एक बात बताओ तू, तू से हम पानी दाना मांगी कि जाए छोटवरकिन से मांगी? हाँ? तोहरे आ है बड़ी बात यार, हमरे से गुस्सा दिखाई ना, मैं दुई चटकना लगाई दियो। चला जा दहिजरी पूतना, ये पाई बहुत बुराई होई जाई, जान लिहो। अब कुल गुस्सा तोहरे ऊपर उतरी जाई।